काहे, का भइ रे? काका, सरका जाइत बाटे, हम सरक सरक कम से कम 72 दफा गएन, वही का दे, उपयोग करे नाहीं जाइत है। कहे ना सरऊ, ना चलउ, ना चलउ, ना चलउ, लेकिन नाई माने रहा, तो हम का करी, सरको बैठ के। सुखे भैया, तू चलाओ, जब इतना मना किया ना कि तू यही घर ही रहो, झलुआ लुआ झूलो, लेकिन नाई, हम लहवा ला हमरे हाथ धर चल दी ना घरा से, वहाँ हुंडी लिए। नाई, नाई, तोरे सब अपना वही चाट पकौड़ी जलेबी उलेबी खाती वाती, हम घर ही बैठ के ताकी थे। सरऊ नहीं के देखात रहा घरा से का हमरे बहरवा खाई थे। देखात नाई रहा, तब तो सच में आई कि जौन जौन खाबो हमहू खाब। देखत यही जीजी, ई दहिजरा के पूत दर्शन करे नाई चलत है, खाली खाए चलत है। का करी, जब से सावन लागे तब से का तो ना लहसुन खाए के ना प्याज खाए के, तो घर ही बैठ के का करब? कैसे नहीं कम बहरवा चली, वहीं कुछ खाई पी। अरे भाई, झगड़ा लड़ाई करत करत ना चलो दखिनहा। हे, कलुआ के लेके आई और बकवा दी है। कौनो चीज भाव भजन करे चलो, कहूँ दर्शन वर्शन करे चला जात है, तब गावत बजावत चला जात है। नाई ललका जीजी बहुत हरामी है, जब कहूँ चला जात है ना तो भूज के धई दियत है। यही हम झगड़ा निपटाई, तू झगड़ा करो तोहार मुँह ताकी, वही झगड़ा करे उनके मुँह ताकी। हे नहीं तो हमें बहुत राम दे पिटकुआ पे लागत है। जाओ दखिनहा भौजी, काव कही तो है। गाओ हो बड़की जीजी, गाओ कोनो गाना, नहीं तो ये सब ऐसे झगड़ा लड़ाई करत करत चलिहैं। चलो सखी सरजू नहाई आई अयोध्या मई, चलो सखी सरजू नहाई आई अयोध्या मई, सरजू नहाई आई जला भरी लाई हम, सरजू नहाई आई जला भरी लाई हम, चलो सखी जलवा चढ़ाई आई भदेश्वर नाथ, चलो सखी जलवा चढ़ाई आई भदेश्वर नाथ। अरे बड़की दीदी, ई कवन गाना हुआ? भौजी नहीं कई गाना हुआ, ई गाना नाई हुआ, सही साकू हुआ। अरे अयोध्या जी मा ई जाए सरजू जी मा नहावा जात है, फिर भदेश्वर नाथ जाए जल चढ़ावा जात है, जौन हम करे जाइत है तौन हम गाना गाइत है। अच्छा, बड़की अम्मा गाना गाई है, तो ऐसे एक गाना हमहू से सुन लियो। चाहे भगवान बरसाई, चाहे जाए, हम जलवा जरूर चढ़ावै जाबै। चाहे भगवान बरसाई, चाहे जाए, हम जलवा जरूर चढ़ावै जाबै। अपना भी जाबै संगे, बड़की अम्मा का लई जाबै। अपना भी जाबै संगे ललका काकी के लई जाबै, सुखे काका ड्राइवर बनि कई जइहैं हो, जरूर हम जलवा जरूर चढ़ावै जाबै। हे, अइसन गाना तो बनाए बनाए हमहू गाए सकीत है। तब गौते नहीं सुखे काका, किया तुहे मना किया है? अरे कलुआ चाहे रोवै चाहे जाए हो, अरे कलुआ चाहे रोवै चाहे जाए हो, हम गाड़ी तौ ऐसे ही चलैबै। कलुआ चाहे रोवै चाहे जाए हो, हम गाड़ी तौ ऐसे ही चलैबै, ऐसे ही चलैबै भोले बाबा, ऐसे ही चलैबै, ऐसे ही चलैबै मैया, ऐसे ही चलैबै। कलुआ चाहे रोवै चाहे उतर जाए हो, हम गाड़ी तौ ऐसे ही चलैबै। हे सुखे काका, सुनो, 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 हमरो सुन लियो, हमरो। जावा तू सुखे काका, ऐसे चलैबो गाड़ी, जावा तू सुखे काका, ऐसे चलैबो गाड़ी, तहार मूड़ फूटै चाहे बच जाए हो, हम झगड़ा जरूर लगैबै, चाहे तहार मूड़ फूटै चाहे बच जाए हो, हम सुखाइन काकी से झगड़ा लगैबै, झगड़ा लगैबै तोरे घरे मार हम करैबै, झगड़ा लगैबै काका मार हम करैबै, काकी का हो हो काकी का नैहरा भेजवाई कई हम घरे घरे तुहका छुछुअइबे। अरे ये सारे, ते गाना गावत है, धमकी दियत है रे। अरे हे, हे कलुआ हे, अरे सारे ऐसन काम ना करे, ना करे, नहीं तो ओकर काकी चढ़ जइहैं झोट्ठा है। अच्छा हे कलुआ हे, तोकर गाना बंद होई कि नहीं बंद होई रे, जोन ते बनाए बनाए गावत है? नहीं बड़की अम्मा, ई बताई दियो, आखिर शुरू के किहिस रहा? अरे हम तो वैसे भक्ति भाव कई दिया ना, तो तोरे सब का मुद्दा बनाई लियो, बनाए बनाए गाना वही गावे लाग्यो। बड़की अम्मा, दुनिया में के नहीं गाना बनाए गावत है, बताओ? एक एक से राइटर है, चला जाओ देख लो, ऐसा ऐसा गाना बनाए देते कि हाँ, अब ई है कि भैया लोग तनी नीक नीक गाना बनावत है, हमरे नाई आवत, हम ऐसे बनाए गाइत है। ठीक है भैया, तू चुपाई मारे रहो, खाली गाड़ी चलाओ। ठीक है, हमरे सब गाना जाई थे गावे। गाओ भौजी, गाओ। भोले अब बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे, भोले अब बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे, मैना जी के द्वारे, हिमाचल के द्वारे, शंकर बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। भोले बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। अरे ना सर पे मौरा है ना सर पे सेहरा, लंबे लंबे जटा लटकाई गयो हो मैना जी के द्वारे। भोले बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे, शंकर बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। शंकर बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। अरे ना तन पे जोड़ा है ना तन पे जामा, ना तन पे जोड़ा है ना तन पे जामा, बाघम्बर, हाँ हाँ, बाघम्बर छाल पहिनाई गयो जी मैना जी के द्वारे। शंकर बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे, भोला बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। वाह बड़की अम्मा वाह, बहुत बढ़िया गाना गाई, सुपर डुपर हिट। लाओ कलुआ लाओ, पैसा दे, गाना गाएन है, लाओ। हे बड़की अम्मा, हमहू तो गाए रहेन। ठीक है, हमहू गाए रहेन, कै पैसा अम्मा दिया, पट्टी पट्टा होई गया हमार तोहार। अरे बड़की जिज्जी, उ कलुआ हुए दहिजरा पूत लई न ली त देई काओ। अरे जिज्जी, पैसा के बाते पे याद आए, अपने मोहल्ला में हम कहेन ना कि भाई सभे पैसा मिलाई दियो, चलो स्कॉर्पियो बुक कर लिया जाए और चला जाए पानी बूड़ा चाहे जैसा आवे, कौनो टेंशन नहीं रहे, भीगे भागे कहिया। लेकिन केहू नहीं तैयार भई, बस का ट्राली देखी, कहीं हमहू के चल, हमहू के चल, हम कहे, हाँ, जगह हवई नहीं है, जे जे पैसा जमा किया रहा, तेकर तेकर खाली हुए ट्राली है, तब मुँह बाइक सभे रही नहीं ढक्कन यस। ऐ भवानी परै जाई मोरी मैया, इससे एक दाईं चोखई के दुलहिन के लइके गई रहन हम देवी पाटन, ठीक है, वो माता जी के दिन चलत रहन नवरातन। अब 1 रुपया न किराया न भाड़ा कुछ नहीं खर्चा की, टेम्पू से उतरा जाए तो हमार मुँह ताक है। तब अब बताओ हम इज्जत देखी कि हुआँ पैसा देखी? तो मने रुपया निकाल के हम दे, ओकरे बाद प्रसाद के लाइन लगाए लिया गए, प्रसादो कही दीदी दे दो, बाद में हम तुम्हें दे देब, वह हम दे दिहन। ओकरे बाद में जहाँ कुछ खावा पिया जाए तहाँ खड़ी होके मुँह ताक है, ठीक है, तो अब कैसे न खवावा पियावा जाए? और तब से हम कान पकड़ लिहन बहिनी, वह टोला के केहू मेहरारू के हम नहीं लेके जाई साथे, और ना हम कहीं चलो। अब इतना ही नहीं, जब सर्कस देखे के भई, तो कहे ना चली देखा जाए, चली देखा जाए, कुआं उआं कुल रहा, और सामान कुले रहा, लगाए रहा, तो हम कहेन चला। कही कि ऐसा ना जीजी जाओ, तू चली जाओ, हम बहरवा बैठी है। तब अब बहिनी साथे संघरी लेके गहो, कौने मेटुक का तू नहीं लेके जाबो उन्हें। तब मने वनहु टिकस लिहन, तब गावा गए, तब देखा गए। हैं, आही रे मोरी मैया। नहीं तब जान तू पैसा नहीं करा कब? नाच देखे के दाई। कहीं आ चलो जीजी नाच देखा जाए, टिकसवा हम ले ले थे, तो हम कहेन रहा दे, तू जाओ देखो, हम नहीं देखब ओखब। आई भवनिया परै जाए मोरी मैया, जीजी अपने गाँव के जैसन मनई है ना, हम तो कही तो वैसन केहू गाँव ना होई ना केहू गाँव के मनई ऐसन होई है, जैसन अपने गाँव सब लोग हैं। इतना चापट, इतना चतुर कि तुमसे का बताई। ऐ ललका बहिनी, जैसे आपन गाँव है, अब अपने गाँव के मेहरारू मर्दे है, हम तो जानित है कि वैसन केहू गाँव न होई। जीजी, अपने गाँव में सब काव परका है, झगड़ा करे खाली। उनके बहिन बिटिया के बात, उनके मेहरारू के बात, उनके जगह जमीन छकाई लियो, उनका मेड़ काट लियो, उनका जोन्हरी भुट्टा चोराई लियो, उनका प्याज लहसुन उखाड़ लियो, उनका आम झोर लियो, उनका पेड़ सुखवाई दियो, उनका नेबुआ तूर लियो, यही कुल में ज्यादा आगे है आपन गाँव। हे, हे अम्मा, हे, सुना, सुना। अपने गाँव में तोहरे सब मेहरारू बिटिया चाहे जौन खराब हो, एक दूसरे के पंचायत करत हो। हमरे मर्दन के देख ले, लड़कन भर के। एक साँड़ आई जाए गाँव में सरवा, एक बड़ैला आई जाए, बजे को पूरे गाँव के लड़के, पूरे गाँव के मनई इकट्ठा होके दौड़ाए ले हैं। होई जाए कौनो दूसरे गाँव से मार तो देखो, पूरा गाँव भर मिलकर मारा जात है कि नहीं मारा जात है? अरे यही कुल मा तो खाली आ गया हो। कहे के नाई चाही जीजी, हमरे अम्मा हियाँ इतनी एकता है, इतनी एकता है कि का बताई, पूरे गाँव का मेहरारू बिटिया है, चाहे उ दुरदुरिया कहूँ चबाए जाए, चाहे जल चढ़ावे जाए, चाहे दर्शन करे जाए, इतनी एकता है हमरे अम्मा हियाँ कि का कही। और जरा जाए यहाँ, यहाँ तो केहू केहू पुछत्तर नहीं है, चाहे के चट्टे पट्ट में मर जाए हमारी जीजी। नहीं, नहीं काकी, सब मेहरारून के इहे हाल है। जवन नीक काम होत होई तो उनके अम्मा हियाँ होत होई, नैहरे उनके। और जितना बेकार काम होत होई, सब ससुरारी में होत होई। अब हे पेहटऊ हे, उठाए पटके बसोई लगे बस झाई जाबो, तोरे बड़ी बतकही आवत है। जौन जैसे भाई तौन तैसने तो कहब रे। हाँ, हाँ काकी, वो तो हमहू कहित है। अरे कलुआ, ई कैसे कहि दिहे रे? ई कैसे तो कहे बात है? नहीं, नहीं बुआ, हम तोरे सबका नहीं बहिनी, आई गवा गा अयोध्या जी, ठीक है, जरई जाए, तनिको पता ही न चला। चलो नहावा धोवा जाए, जल भरा जाए, फिर दूसरे दिन लइके यहाँ से चला जाई।